नाहीं काका, सब दिन हम बैठ के खाए हैं, हमसे काम उम ना होइ पाई। हमार शरीर बहुत पिराए लागत है, खजुआए लागत है। कै दिन तोहका बैठा के हम खवाओ। देखत तो नाहीं है, चुम मार के चला जाते रिश्तेदारी, जब काम निपट जाई तो अउबई। अरे तो काम तो हमरे घरे रे लाना है, लेकिन आए गए रिश्तेदारी बना था। हियाँ जोटे कामे करे के पड़ी का यार? इन्हन कहा था कि हमारी हेल्प कराई द्या। जवन चीज हम छोड़ के आए, उहे चीज ससुर हमरे जोटे जिए के लागत है। इनसी सबसे बहाना बताए देबे, हम रिश्तेदार है, का काम करबे का, हमहू चलते आराम करे। ई कामे के डर के मारा त हियाँ भाग के आए मौसी आन। तई चला यार, तई रहबे सथवा, तई तू कटा, धनवा कटा ले। का धान काटे का है का? अरे कहो, तू सोवत हा, धान काटे के परा है, सारा काम परा है, यह किसान के लड़किया का काम बाटे। का बा काका? अरे धनवा वनवा कटी कि ना कटी? देखा काका। हाँ। सब दिन बैठ के खाए हैं, हमसे काम उम नाहीं होता है। ना होई। ई बैठे बैठे खाबे और काम के करे आई? अब चाहे जे करे आवे काका, हम सब दिन बैठ के खाए हैं, हमसे काम उम ना होइ पाई। आखिर का कमवा हमरे बाबू करही, एका सबके केहे होई नाहीं तो सब तोहार लड़का बच्चा का खइही? तुहू के खवाओ, तोहरे मेहररुओ लड़का खवाओ का? ई बतावा। हाँ। कि ऐसे बैठा रहबे तो आखिर कमवा कहाँ से होई? अब का बताई काका, सब दिन हम बैठ के खाए हैं, हमसे काम उम ना होइ पाई। हमार शरीर बहुत पिराए लागत है, खजुआए लागत है। कै दिन तोहका बैठा के हम खवाओ तू परानी? अरे जब तक तू जिंदा रहा तब तक बैठा खवावा। अब तू अपने मेहरारू लड़के तू जिम्मेदार हो, काम करबे कि हुआँ हम सब तोहका खवाओ जिंदगी भर? अब इतना बड़ा होइ गया, लड़का बच्चादार होइ गया, अब तोहका खवाबे करब हम। अब वो जहाँ से आए हैं, उनके माई बाप ओका ठेका ले हैं, हम लेहरा ठेका अब हम बैठा के ले, हमहू तो खवाबे, अब तोहरे भरोसे तो हमहू रखे यही। आपन पेट तो हम पाली नाहीं पावत है काका, तोका कैसे खवाउबे? अरे पागल, ऐसे करबा तो आखिर कमवा कहाँ से होई? अब तोहरे भरोसे है, सब दिन बैठा खवाए, अब हमसे काम उम ना होइ पाई काका। धान काटे। हाँ। और दराती हना ल्या। हाँ। और लइके आवा हुआँ धान काटा, नहीं तो वह तोहार पिटाई करब हम। अरे राम रे, का काका, कभो हमका मारा नाहीं, आज मारबो करबे? अरे, जे काम न करबे तो का करबे? तोहका पीटब न का करबे? आखिर तोहका पूजा करब, अगरबत्ती दिखाओ। चला खेते में धान काटे के बा। अब आखिर के काटे आई, ओका के करी करवैया, तू ही तो वहाँ ना। चला ठीक है, चला काका, हम आवत है, तई शरीर बहुत पिरात है। हाँ। तई हिम्मत बना ली तो आई ना, हिम्मतिया नाहीं परत है। अरे, इतना बुढ़ा जहाँ हमसे ज्यादा का तू? अरे बुढ़ा नाहीं गए, बैठे बैठे सब दिन खाए हैं, अब बैठे बैठे खाए जवान होइ गए, अब काम करे का मन नाहीं कहा। करबे तो ऐसे जवाने भर रहबे, ऐसे बैठ के खा के जवान होबे तू, काम कइ के जवान होबे। चल तही, जल्दी आवा, नाहीं तो लाठी लाठी तोहका हम धुरकुस करब। चला, चला। और जल्दी आया नाहीं तो आज जान ले कि एको बात बनी ना। अरे हम शरीर फुर्त करते, चला काका। हाँ, फुर्त कैले, और फुर्त करते हैं। आवा। अगर हिम्मत बन जाए तो आइन जाबे हम। चला, सब दिन बैठे बैठे खवाए यहाँ काका, हिम्मत एका परत नाहीं है। अब हम जाबो ना कामे, अब चलते फिर आराम करे। इतना मेहनत करे लेकिन ये शरीर जवाब दे दिया है। अब हमारा काम करे जिए नहीं करता है, क्या बताई। कि देखत तो नाहीं है, चुम मार के चला जाते रिश्तेदारी, जब काम निपट जाई तो अउबई। एकरे पहले हम देखाब नाहीं है, सारा काम धान ओन एका काट कूट लिए, आलू बोए लिए, तबे आऊ। केहू नाहीं है दुआरे, अब आराम चला जाई। आइ गए रिश्तेदारी अपने हम। जब तक घरे काम है, तब तक एका जाब ना। हियें खाब, हियें आराम करब। सब काम निपट जाई, तब जाब घरे। ये बहुत आलू उलू फैली है, बहुत काम है। तो का भा, हम तो रिश्तेदार है, हमका का करे का है? अहाँ तो नहीं सबका करे का, हम तो आराम करब। काम वाम भैया बहुत ज्यादा है। तो काम वहाँ तो चला, तब खाना ना खाए कि नहीं? खाना ना खाए ही का, अलुइयो बोआवे के बा, मनइयो सही रूप से नहीं मिलता। अरे यार, धनवा अभी हम लोग खड़े परा है, ओका कटा दिया। जयराम भैया। भैया, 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 और? और ठीक है भाई। भैया बनारसी। और ठीक है भैया। बैठा, बैठा, कैसे आया? अब तू सब तो आउबे ना। अरे मौसी आने घूमे। अरे काम धंधा अरे भाई, बहुत काम है, कैसे आए, देखत भाई। छुट्टी मिलते नहीं तो है। रिश्तेदारी बना था। बतिया भैया तोहरा मानत ही हम। अब भैया अरे तो काम तो हमरे घरे रे लाना है, लेकिन आए गए रिश्तेदारी बना था। हाँ। समझे भैया? ये समय अब तोहार सबका माया मोह रहता बाटे, काम धंधा छोड़ के चला आए। तो ये भाई ना करब तो के करी, हाँ? हम तो अकेले है। अरे तोहार दोनों जने के माया मोह रहन, मौसी के लड़का है। तै पनिया पी लेता दे। हाँ, हाँ, पानी लावत है, बेचारू थक, थक सारा काम धंधा छोड़ के चला आए। अरे भाई, बहुत सही करे चला आया। देखा, अरे हम कहे चलते हैं, अब जो अटे मौसी खिया, अब आराम से 2-4 दिन रहबे। अरे यार, ठीक है। तू महीना में रहा यार। अरे वो तो हम जानते हैं, अपन घर आटा है। तो फिर? अजय, तो हम मौसी घर, अपन घर। लेकिन यार भैया यार, बहुत रास्ता चला, थक गए यार। तू यार फोन करे तो हम आए तो रिसीव कर ले। ऊ टमटमो वाला उठे उतार दे तू, ऊ चौराहे पे। हाँ। अब एमू यार रास्ता बहुत खराब यार, पैदल आवे पड़त है यार। हाँ भाई, हमरे के रास्ता यार बहुत गड़बड़ है ना। हाँ यार। टमटम एहू चलती नहीं। ए यार, छोटका यार। भैया। पनिया पी ले, फालतू पनिया। परेशान भया यार, पानी के यार। अरे पी ले, पी ले। पी ले, उतना दूरी चला होता है गाँव में, हाँ। ले तू सब। अरे खा, पहले तू पिया, मतलब। अरे का ठीक लीलबे यार। अरे पहले तू लीला तो लीला था हम सब। ला। हाँ, ला भैया, एक ही उठावा। खा, खा, खा। क्या बताई यार। खा ले और एक आध घंटा आराम कर ले। जानता है नहीं। थकाई बहुत लाग गई है भैया। हाँ, हाँ। बढ़िया है। अब यार मनई है लिया और। ठीक है। चला, चला, थक गए भाई। धनवा का सट्टे का आदमी नाही आवत, हाँ बस। हुआँ वाला पाही पर वाला, हम चलते ओका मशीन बुलाए के हार्वेस्टर कटवा दी सारे को का। हाँ, कटवा ले ना, मनई हेल ले यार। हमहू दे सब मनई लगवा दे हे, का करी? गंडो लग गा है यार खेतवा में। हाँ? गंडो लग गा। मनई नहीं मिलता है यार। तो मशीन से कटवा दे। अब उहे करबे, एहू का काम। हमहू तो मशीन जाओ, एक मनई लगवाए के हम चला रिश्तेदारी घूमे, हम कहे कि आयन गए रिश्ता बना रही यार। एक तो मनई बहुत तेल लगवावत हो। हाँ? बहुत तेल लगवावत। मशीनिया वही ना मिली यार, मशीनिया खुदे मार बिजी है। पैसा दे का तो तेल काहे लगावत आया भैया यार? तेल बहुत लगवावत है यार। अब पैसा 2 आना बढ़ा जा। चल अब तू आए है, कुछ कमो सरा जाई, खा पी ले। हमारे कमो सरा जाई। हाँ, हाँ, वाला तय हमारे से एक हेल्प करा ला भाई, छोट भाई है। अब इतना तो करबे का यार। हम मौसी घरे आए हैं तब ई हाल ही। और मौसी का हाल है? हाँ, सब ठीक है, का बताई? भले यहाँ। तो जाने, पनिया पी ले, आराम कर, हम तई जाई देखी, मनई लागा है। वो देखिए, मछलियाँ जे हेरे आई। जा। जाई? जा। आराम कर ले, आवत है, हाँ? बच्चा, जा देखिया कहूँ। जा ले, हाँ। आराम करा, आवत है, हाँ? का बताई, हमका जहाँ हमका हियाँ जौन कामे करे के पड़ी का यार। इन्हन कहा था कि हमारी हेल्प कराई द्या, जवन चीज हम छोड़ के आए, उहे चीज ससुर हमरे जौन जिए के लागत है। इनसी सबसे बहाना बताए देबे, हम रिश्तेदार है, का काम करबे का, हमहू चलते आराम करे। ई कामे के डर के मारा तो हियाँ भाग के आए मौसी आने। हम कहे कि चलते हैं, आपन जोटे घूम टहल लेबे और काम धंधा बीत जाए तो अउबे। अब इनके ऐसे नहीं, इन्हों सबको बहाना बताओ, चलते आराम करे भाई, बहुत थक गए। कस हो, भाई करा। हाँ, कसे है भैया? अरे, अबहीं तो यार थकाई दूर भा यार। तो उठबे, अब संझा होइ गई, तो उठे रहबे। हाँ यार, संझा तो होइ गई यार। अरे नींद आटे लग गए यार, थकाई दूर, थकाई लगी रही यार, एक नींद मार दिहिन यार। चला जी, तई खेतवा में टहर आई। खेतवा में? हाँ। का हमका लिया जाबे यार, एक तो थकाई ऐसे लाग गया है। अरे यार। खेतवा में लिया जाता है, ई ठे हमका बहुत आराम मिलता है। तई चला यार, तई रहबे सथवा, तई तू धनवा कटा ले है। का धान काटे का है का? हाँ यार, मनइयन उतात है तो कहत है, बहुत दूर जने होइ जाबा, सराई जाई। गिरा धान नहीं है यार, खड़ा है एकदम, सहराई। अरे गिरा खड़ा वाली बात नहीं है यार भैया यार, मालूम है? तई माटी बहावे के रहन, माटी बहावे के रहन, अकेले भरी, अकेले सारे ढकेली। अरे बहुत मेहनती हम है, लेकिन रही बात तई पखुरुआ खुरुआ यार, ई सब जवाब दे देहे है, एक मेरा हिम्मत नहीं पड़ती है।